जाई भइया, अब जियब होइगा भारू। रोज सबेरे संझा हमका मारत है मेहरारू। बर्तन मांजत मांजत हथवा में परिगा घट। यह देखा, हियाँ बैठ के पिक्चर देखत है। वहाँ हमरा सब बैठ के खाना का गोहरत है। ई खाना बना के लाओ, जल्दी से खा जाए। कब बस भूख के भाई, ओ पकड़ ले इस मटकी। ए, बाहर लगा। ई तो ट्रेलर रहा भइया, पूरा मजा तो भइया आगवा बा। लेकिन भइया, वीडियो में आगे बढ़े से पहिले जे नवा दर्शक हो भइया, तो हमरे चैनल का भइया सब्सक्राइब कर लिया जा। हाँ भइया, वीडियो नीचे देख लिया जा, ऐसे लाल लाल बटन होए, ओका दबाए के ऐसे करिया कर दिया जा, और ओकरी बाद में भइया ऐसे ऊपर वाली घंटियो दबाए दिया जा। घंटिया जरूर दबाया भइया, तने हम जब वीडियो न डारी तो आप सबके लगे मैसेज पहुंच जाए फट से। आज के वीडियो भइया बहुत मजेदार बा। हाँ, पूरा वीडियो देखा जाए भइया, मजा आई जाए। दीदी, चहिया तो बहुत नीक बनाए बाटी आज। मजा आइगा चहिया पी के दीदी, एकदम मन खुश होइगा। अरे बहिनी, नीक काहे ना रहे चहिया, एहमा एक्को बूंद पानी थोड़ो मिलाए ही, एकदम प्योर दूध के चाय बनाए ही। अरे दीदी, तब्बे तो इतनी नीक लगती नहीं बा चहिया, प्योर दूध के बनाए है। हमार तो मन कहत बा कि दू चार लोटा और चहिया पी ली हम। पूरे दीदी इतनी नीक चाय बनाए है। अरे बहिनी, दू चार लोटा भइये ना, ना चहिया कहाँ पीबी? बस दुइये मनई ताई बनाए रहन, खतम होइ गए अब। अरे दीदी, जीजा ताई ना रखे आ चहिया का? अरे जीजा न टीजा, अबहीं वही खटिए परा होइहैं, अबहीं उठा ना होइहैं। उनकी ताई हम चाह बनाओ, नौकर लाग ही हम। अरे छोड़ा दीदी ई सब बात, अब चला दीदी मेकअप वेकअप कइ लिया जाए नीक से, नहाए धोए तो लीन गवाए। हाँ बहिनी, हाँ सही कहत बाटिस, चल मेकअप वेकअप कइ लिया जाए, दिन निकरे से पहिले तैयार होइ जावा जाए। हाँ हाँ चला दीदी चला। अरे इंग्लिश मीडियम पढ़ी हुई मैं, मेकअप करके बड़ी हुई। अरे हाँ, सुंदर तो लागे लागे न। बहिनी, हमार मेकअपवा देख, सही बा कि नाहीं? देख के बता बहिनी, सुंदर लागत है? सुंदर नाहीं दीदी, तू बहुत सुंदर लागत है, बहुत सुंदर। दीदी, तोहरे आगे तो माधुरी दीक्षित और हेमा मालिनी फेल है। अरे फुरे बहिनी। हाँ दीदी, हाँ, फुरे कहत हई। रे जीजा, तुहे पहचानी न पइहैं, एकदम इतना नीक लागत है, एकदम बदल गया है। अरे बहिनी, वो फेयर एंड लवली क्रीमिया बहुत ज्यादा लगाए लिहे न हमारी जान, वही से ज्यादा सुंदर लागे लागे। हमार तो मेकअप होइगा दीदी अब। अरे बहिनी, हमरो मेकअपवा कंप्लीट होए वाला बा, बस थोड़ी मन कहत बा कि क्रीमिया और लगाई ले। दीदी, अब तो हमरे भूख ही लागत बा जानियो, चला कुछ खाए वाए तक बनावा जाए। अरे बहिनी, अब तो मेकअप वेकअप कइ लिया गा, अब खाना थोड़ा बनावा जाए अपने सब। तब के बनाए खानवा दीदी? अरे हमरे तो बहुत तेज भूख लागी बा। अरे बहिनी, खानवा तो बनबे ही करे, तोर जीजा काहे के आया है? अब्बे खानवा ना बनइहैं नहीं। के जीजा खानवा बनइहैं? जो दीदी, तू कस बात करती है? कैसे ना बनइहैं खानवा? अपने मन का है ओए। अरे ओए खानवा बनइहैं, बर्तनवा मजिहैं धोइहैं, झाड़ूइयो लगइहैं, पोछो लगइहैं, सब करिहैं। अरे दीदी, देखियो ना, जीजा गुस्सा आ जाए तो अपने सबका मारे लागे। जा बहिनी, ते झूठे डरात है। अरे मनसेधू का कैसे कंट्रोल करा जात, ओका हमसे सीखते, हमसे सीखे रहो, आगे चल के बहुत काम आए। अरे दीदी, ई सब हमहू का सिखाई दिया जानियो, तौने हमहू अपने मनसेधू के दबाए के रखी, खाना वाना बनवाई, बर्तन वर्तन मंजवाई, कपड़ा वपड़ा धोवाई। अरे बहिनी, ते चिंता ना करो, हम तहिका सब सिखाई दियब। चल अब्बे तहिका आज लाइव देखावत हई, कैसे उनसे खाना बनवाई थी, कैसे बर्तन मंजवाई थी, सब कुछ अब्बे देख, तोरे आँखी के सामने वही करिहैं। अरे दीदी, तू तो बहुत महान यहाँ, तोहार ई गुण ढंग हमहू सीखब दीदी। हाँ हाँ बहिनी, तोहू सिखाई दियब तोहू का। चल चली देखी तो का करता है, अबहीं तो सोए के उठे कि नाहीं? ये देखा, अबहीं ये रजाई ओढ़ के परा हैं, इनका आँखी नाहीं खुली अबहीं तक। चुलबुला पप्पा, ए चुलबुला पप्पा। कवन आ रे खुदियारत बा? उठा तो है कि नाहीं तू सीधे मा? 12 बजे वाली है, अबहीं तोहार नींद नाहीं पूरी भई। ए, तेरी के कवन आई खोपड़िया पाए चोकराई लागी। दीदी रजइया उघारा तब्बे उठिए जीजा। रही जा, बहुत सोए लिहिन ये। अरे मोरे मैया हो, रजइया कवन खींच लिहिस रे? अरे कवन लई गा रे सार हमार रजइया चोराई के? ए, हरिया देखा। अरे चुलबुला के माई तैं, का बारे काहे जगाई दे समय? चौबीसों घंटा खाली सोबे करबा कि कुछ काम धाम करबा? कवन काम करब हम? कवन ही हमार सरकारी नौकरी बा कि जाए के बा टाइम से ड्यूटी पे? हम तो बेरोजगार हई, हमें कौन काम बा? बेरोजगार मनई तो दुइये काम होत है, घरे में खा और परा रहा, सोआ। हाँ, यही घरे परा रहा, सोआ। और पैसवा के कमा के लाई? अरे पैसा का वा रे चुलबुला के माई, पैसा तो खाली मोह माया आय। देख, मनई खाली हाथ आवत है और खाली हाथ चला जात है, कुछ अपने साथे ना ले जात धन दौलत। ये लखा हमें ज्यादा ज्ञान ना दिया, आपन ज्ञान अपने लगे रखे रहा। चला आया है बड़ा कबीर दास के चेला बनाए। अरे छोड़ रे चुलबुला के माई सब बात, चल खाना वाना परस खाई। अरे बड़ी तेज भूख लागी बा। अरे जीजा, का खाना परसे? अबही खाना बनाई नहीं ना। अबही खाना नाहीं बना बा? अरे चुलबुला के माई, का करत है? तो चल खाना वाना बनाओ फिर। यहाँ का खड़ी होई के दोनों जनी ताकत या हमें? चल के खाना वाना बनाओ तू ना। अच्छा तो हम चली खाना बनाई तोहरी ताई? अरे हमरी ताई ना, अपनी ताई बनाए ले, आ सढ़वाइन की ताई, सब जने खावा जाए। चल बनाओ, बनाओ। ये लखा हमरे सब मेकअप वेकअप कइले है, अब खाना वाना ना बनावा जाए जाने। आज खाना तुहिन का बनावे के पड़े। आओ कही मटका, हम खाना बनाओ, मनसेधू होई के हम खाना बनाओ? हाँ थई मटका, चल के सीधे खाना बनाए दिया, नाहीं तब हमार मूड खराब होए तो यहीं गिरा गिरा मारब तुहें। जवन मेकअप वाला मुखड़ा लइके यहीं खड़ी है ना, तोहार मेकअप पूरा झरी जाए। अरे मोरी माई, अब का हुए दीदी? रह जा, प्यार से समझाए तो समझे वाला ना यहाँ, तुमका दूसरे मॉडल से समझावे के पड़े। काहे भाग यहाँ मटका डर के मारा है? आ सीधे खाना बनावा, मटका चली रही हमें अड़कावे। एक है भैया, यस मेहरारू कंट्रोल में रखे चाही। हाँ, दबके ना रहे चाही मेहरारू से भैया, हमसे सीखा तोहरे सब। रह जा, कहाँ गया तू, कहाँ गया? अरे मोरी मैया हो, अरे बड़की, खाना ना बनाबा, हमसे गुर्राबा, मोर भैया, अरे मैया हो, अरे छोड़ दे रे बड़की, अरे ना मार रे, अरे बेलनवा से ना मार। ए लिया, खाना बनाबा कि ना तू बतावा। अरे, अरे छोड़ दे रे, अरे मटकी छोड़ दे, खाना चलते बनाओ। अरे खाना बनाओ, सब कुछ करा जौन कहबी। ये तो पहले थोड़ी और पसंद बना लिया, ए लिया। अरे मोरी मैया हो, अरे छोड़ दे मटकी। अरे छोड़ दे, जा भाई, चल भाई, चल भाई, खाना बनाओ, बर्तनवा मांजा, अब छोड़ दे। हाँ, चल के फट से बर्तन मांजा, ओकरे बाद खाना बनावा। का बताई भैया, अब जियब होइगा भारू। अरे रोज सबेरे संझा हमका मारत है मेहरारू। अरे रोज सबेरे संझा हमका मारत है मेहरारू। का बताई भैया, अब जियब होइगा भारू। रोज सबेरे संझा हमका मारत है मेहरारू। बर्तन मांजत मांजत हथवा में परिगा घट्ठा, सगरौ कमाई स्वाहा होई गई, बैठी गा हमर भट्ठा। अरे कई दिना से मिलत नाई ना चिखना और दारू, रोज सबेरे संझा भैया मारत है मेहरारू। हियाँ बैठ के बर्तन मांजत हा कि कीर्तन गावत हा? अरे मांजत है बर्तन, अरे चुलबुला के माई मांजत है। आधा घंटा से तू बर्तन मांजत हा भाई, एको बर्तन साफ नाहीं भवा बा। ए, कर्राए गा बा रे बर्तनवा, यही से थोड़ी देर लागत बा। अरे मांज दिया था, ये मांजत है। फट से जल्दी से जल्दी बर्तन मांज के धोई के और खाना रेडी करा। अरे चुलबुला के माई, हमरे बुखार रखे बा और ऊपर से मारी देत है। अरे का करी, बहुत पिरात बा, हमार तबीयत ना सही बा। खानवा तहिन बनाए दे रे चुलबुला के माई। और बुखार अब्बे हम उतार दिए एकदम से। हमरे लगे बहुत बढ़िया दवाई बा, जहाँ अब्बे चार बेलना मारब ना तो तोहार बुखार और डायबिटीज सब गायब हो जाए। अरे रहे दे, रहे दे चुलबुला के माई, हम बनाए दियब खाना, हम बनाए दियब। अरे बुखार उखार ना रखे बा हमरे। फट से बर्तन मांज के चल के खाना बनाओ जल्दी। ठीक बा महारानी, हम खाना बनाए दियब, जा तू आराम करा, सोवा तब तक। अरे मोरी भैया हो, हमार जिंदगी ठंड होई गई बा। ई मेहरारू हमें जिए ना देती बा। अरे मोरी भैया हो, हम आपन दुख दर्द कैसे बताई? मेहरारू के टार्चर से हम परेशान होई गई भैया। भैया मनसेधू क कौनो सुनवाई नाहीं होत। कई दाईं गए हम थाना पे कंप्लेन करावे, रिपोर्ट लिखवावे, लेकिन सारे पुलिस वाले उन्होंने सारे कुछ नहीं करते। अरे मोरी भैया, बहुत मारत हमार मेहररुआ। भैया हमें कमजोर पाई के बहुत मारत है, बहुत टार्चर करत है। काउ करबै करी भाई, हमार चेसिस कमजोर पड़ जात है, काउ करी। अरे मोरी माई हो, अबहीं बर्तन वर्तन धोए भाई छुट्टी पायन। का बताई भैया, बर्तन धोत धोत हमार हाथ घिस जात बा। अरे मोरी मैया, बहुत डेंजरस मेहरारू मिली बा। अरे राम हो, थका लाग गए। चल थे थोड़ी देर बैठ के मोबाइल वोबाइल चलाई, ओकरे बाद चलब खाना वाना बनाउब। आवा खेसारी लाल के पिक्चर देखी एक ठी। हाँ, हे, ई वाली पिक्चरिया सही लागत बा। यह देखा, हियाँ बैठ के पिक्चर देखत है, हुआँ हमरा सब बैठ के खाना का गोहरत है कि खाना बना के लाओ, जल्दी से खा जाए, कब बस भूख के मारा रहा से नाहीं ना। अरे देखा इनका, हियाँ बैठ के आराम से पिक्चर देखत है, रही जा। अरे वो कौन आ रे? ए मोटकी, ते काहे मारत है रे? ये लिया, खाना बनावे कहे तो से आई बैठा हा तू। अरे मोरी मैया हो, भागी नहीं ती मार डराए मोटकी। कहाँ भाग हा तू? हमसे बच के कहाँ जाबा? अरे मोरी माई हो, पकड़ लीस मोटकी। अरे गोहार लगा हो भैया, बचावा, मार डरावत गया। ले लिया, बिना